हमरे जोन्हरी के, जोन्हरी के टोना दे दे चली जाती हैं। जैसे जनिहैं कि हाँ, एकरे भुट्टा भूजे समय हो गया, आग बैठ जइहैं, हाँ, उधर आ तो पेट लइके, हाँ। कि अब बड़की दीदी भुजिहैं तो समा समा एक आध बाल दियबे करिहैं एक आधी, हाँ। माई लोग टोना दे देती, राम जाने डिब्बा लेके खेत में जा जा जीव चला जाता है। एक भुट्टा का खाए तो दुनिया को हो जाता है। अगर आज कौनो जनी आ गए तो जाने भगवान एक करम नाहीं छोड़ब, एक करम। हाँ, बहुत आदत देख ले, परेशान हो गई हमरे सासत हुआ था। अब बुढ़ंची रोज रोज कहिहैं, अरे उबाल देतू, भूज देतू, चटनी पीस देतू और नींबू और नमक लगा देती हूँ, वरना तो चटका मटक चाहत है बुढ़ंचा के। बुढ़ाई गई, दांत नाई बा, लेकिन बिना भुट्टा खाए रह नाई पहिया हैं। अरे हमरे सब जवान है, दांत हमरे सब खाई चल जाई। बुढ़ंचिन केतना मन लाग रहा था दादा भुट्टा और मटर खाए के, जरा जना के मुँह के का हो का है, हम समझी नाई पाइत है जरा जना का है। हमके पसंद बा स्प्लेंडर वाला, भले पी के लोटे स्प्लेंडर वाला, बाकी लइका न चाही डिफेंडर वाला, हमके लइका न चाही डिफेंडर वाला। ज्यादा जिन सोचा कर बिचरवा ए बलम जी, घूमे के मनवा बाटे नैहरवा ए बलम जी, घूमे के मनवा बाटे नैहरवा ए बलम जी। जाने भगवान कहे के नाई चाही भैया बाबू लोग, हमरे सब नैहर में रहत रहन ना, त राम जाना हमार भौजी लोग ऐसे खटिया बैठी रही कि जोन्हरी रखाई यार, हमार भौजी जोन्हरी तूर के भूज भाट के लावे के दिया खटिया पर, वहीं गेम खेली, वहीं बतवल हो, दो चार झुआ खाई पी, तब जाके हमरे सब मिलजुल के भौजी के साथे खाना पीना निश्चिंते बनावत रहे। बड़ा मजा आवत है दादा नैहरा में। और जब से ससुरारी में आई गन ना, तब से करत करत हमार जीव जर जाता है दादा, हमार एक सेकंड ना ये घर में रहे के मन कहता है। यह जीव कहत है ना कब नैहरा चल जाई। हाँ, ससुररिया से नीक नैहरवा रहे, जाने भगवान सदिया कह के पछतात है। लेकिन हम तो जन होई गए, अब तो का हम कुछ कहू नाई सकी उल्टा सीधा। एक तो बुढ़िया के राज रही ना भैया बाबू लोग, तो राम जाने एक जोन्हरी के अलावा और कौनो जोन्हरी नाई खा पाइब। यही नाते चार पांच जोन्हरी हम लुकवा के आपन संती तूर ली थे। ओका जब बिस्तरा में जाए के रहता ना, तब भूज के लेके जाई थे, वहीं खाई थे बिस्तरा में। और बुढ़िया समनवा एक ठे खा लेब ना, जनबे करते टोना चपाटी दे दिया था। बड़ी टनहनिया हमार बुढ़िया, राम जाने खात देखत है ना, ओकरे जरती पर जाता है, आग लाग जाता है ओकरे देहिया में। और अपना चार चार पाँच पाँच ठी बैठ के खावा करे हौ दड़वन खानी। का कही, और लारे होई गे बाटे, और लारे होई गे बाटे। अरे तनी ऐसन दे, वैसन दे, कहत कहत पाँच छह ठी गपा गप खाई ली। और हमरे सबके कहूँ एक ठी देख ली खात ना, राम जाने ओकर करेजा फाट जाला, करेजा। ई नाते हमरे बड़ा बितकोप चढ़ाला ओकरे ऊपर। मने बूढ़ में कि दादा का हुआ, सबके साथ ही सास ही अपने पतोहन के मुहात, लेकिन एक हमार सासु है दादा, जवन की जरते बीत जात है जब से आ है, खाना पीना, पहिने ओढ़े के, घूमे टहरे कुल के निहारत ही। अगर कहूँ बेटवा लेके चला गए इनके शॉपिंग करावे या कहूँ गोलगप्पा खियावे, तो राम जाने वह दिन संझा के ना बहबी झगड़ा होता, बहबी दे, बहबवाल हुआ था। कहे के नाई चाही ना, तो ये कहें कि फलाने घर के पतोहिया बुराई करती है अपने घर के। अरे राम जाने जैसे जोन्हरिया दनवा नाई परा है, वैसे बिटिया दमादे के यहाँ पहुँचावे लागी बेटवा पट तूर तूर। हाँ, अपने नैहरे, अपने बहनोई के यहाँ राम जाने खा पहुँचावत हैं। अब्बे हम कह दी कि हमरे बहनिया के यहाँ, हमरे नैहरे दो चार बार पहुँचाए के। राम जाने बुढ़िया ऐसे ना, ऐसे जहर घोल दी जोन्हरिया, अगर चलू जाऊ ना तो मनी में खा के वैसे मर जाई हैं। हमरे नैहरे कौनो सामान जात देख लेता, बुढ़िया के राम जाने एकदम छाती फाट जात है। अब उनके नैहरे का कहत है, नंद नंदुआई के यहाँ, दमादे के यहाँ, बिटिया के यहाँ चला जाई, तो हम कुछ नहीं बोले, तो दहिजरी पूते बनवारी, माई रे तुर के रे, कब्बो नहीं कहे कि हमरे एक ठे छोट साली बा, हाँ, कब्बो दुलार नहीं करत कि ला अपने साली दो चार जोन्हरी दे आई, भूज के खियाई दी है। कब्बो नाई यहाँ लावत कही थे, तब लावत नाई है, लावत नहीं, ओकर माई मिनहा कही था, यहाँ नाई, बिटिया के ससुरारी मांग बाटे, ये जनी है, यहाँ कुछ कही नहीं पता, का करी है। राम जी ने एक एक के, एक के बात करत हमार बुढ़िया, कैसे हमार जीरा आ जित है, जता आ जित है। अब कहे ना ललकी देखनिया तहन भूज दे जोन्हरिया, नाई भूजी है, भाग गई है। जोन्हरी भूजब ना भुट्टा भूजब इतना आसान मामूली चीज नाई हो, ठीक है। हमार पूरा नहावा कीन दोबारा नहाए के पड़ जाता है, एकदम पूरा सीन पसीना हो जाता है, ऊपर से हाथ जर जाता है, मुँह जर जाए। हाँ, बहुत रिक्स रहा था, लेकिन नाही भुजिहे तो बड़की जिज्जी भुजिहे, पेलक दाई सब रही, खाली भुजी जाई जिज्जी रही हैं। अब देख लिया, सबका बाँटत बाँटत है ना, ये पाँच भुट्टा है और वहाँ कुल है बाहर है। हैं, अब राम जाने यस खइहैं, पते नाहीं चली कि कैसे खतम भइ, जाने भगवान कहत है, हैं। एतना हाही माई धइले त हमरे देवरनियन के, हमरे बुढ़िया का, हैं। भल कहा नंदिये नाहीं है, उनका गदहरवे नाहीं है, नहीं तो राम जाने ना, ऐसे खेतवा में आग लगा दिया परत ही होइ जात भुट्टवा, तब ऐसे तूर तूर लाग दे देती हमार के। ये हमें के करम करे के परत है जब सब जनी आ जाले ना। यही ना तो हम भूजे उजे किनारे नाहीं रहित, दूरिया रहित है। हम तो कह देते ना खाब ना भूजब, लेकिन आज भूज देत है ना। हाँ। अरे ये बड़का दुलहिन, अगर भूजबे हो, काटी होई गो त ला, धीरे धीरे कुचकुचाई। का करी दादा, सतियार बैठी आई। जब कहते खात खात केतना समय एक भुट्टा लाग जात है। ए बूढ़ा, तोहरे ढीढ़ा में आग लागे, बूढ़ा आइ गए, हाँ, हाँ, कंडी सुलगौते देखी नाहीं भुट्टा भूजत, हाँ, इनके ढीढ़ा में आग लागे, पटाही माई धइली, हाँ। अरे देवरनियन से हमरे भुजवाए लेते दुनू पतोहियन से निक्की जन दहेजवा ले ले आए, काहे नाहीं भुजवाए, हाँ? हमरा जीव के आफत कर रहते बूढ़ा, भूजा जब नाहीं बता दे तब बगिया ये उल्ट उल्ट देब, हाँ। मन होइ जात हम लइके आए इतना ही, मने दादा जोन्हरी भा रखे आचिब देखिए नाहीं रखत तो से पेट ले ले बहुत जइहा माई लोग, हाँ। मने हो देखा दादा, हमरा रहते हुए हमार जोन्हरी, हाँ, हमही कस कहत ये हलुआ लाल के दलिद्दर के बिटिया, हाँ, दलिद्दर के बिटिया, हाँ, कहत अब्बा जवनिया बना ये जरते रखिया लगाई खींच लेब, हाँ, बोले लायक नाहीं रहबो। बुढ़ंची भतार कटे ते दलिद्दर के बिटिया रे, तोरा तो दलिद्दर घेरे बाटे भुजते आके एकदम हाही माई तोरे पियल ली, हाँ, हम्मे कहे ना बताए दे बुढ़ंची, हमारे नैहर में जवन अनोखा चीज हो जात रहा ना, ससुरारी में देखे के नाहीं मिले तो बता देत हई, हाँ। ज्यादा बोलू भर ना, चुपचाप मार के चली जाती है, चिमटा उमटा लइके अब मजर आ जात तो कहो का फलाना के बिटिया कहत रही, जानी? बहुत बर्दाश्त करी थे। ये लोला लाल के नानी, तोहर जबान बहुत बढ़िया है, हाँ? बहुत बौराई गए हुआ, चाटी बाल देख के रह जा। आज बनवारी से ना तुम्हें कुटुआ है ना, तो कहू का फलानी कहत रहे, ठीक है? हाँ, इतना हमें कमजोर समझू ना। हाँ, मने हो देखा दादा, हमरे धन दौलत हमही के ऊपर ये ताड़ना दी है, इनके इतनी औकात हो गया बहन दादा, मने कुल हमरे हाथ में बाटे हैं, इनके जबान बहुत चलत है।